काव कही बहिनी, एतना नीक नीक ब्लाउज सियत रहन राम जाने डिजाइन वाला, जवन डिजाइन कहो तवन सी दी, लेकिन अब अदतिया छूटक नाते भुलाई गएन कुल। बहिनी काव कही ले ना, अब ढेर काव कही, अँखियो से कम फरियाए लागब जैसे। और चश्मा उश्मा लगावत लागत है शरम, ढक्कन से धरे रहो। ई मारे चश्मा उश्मा पहिरित नहीं, बकिर महीन चीजिया म अब धागा उगा डारे के रहत है तो कोनो लड़िकन से डरवाव परत है, अपना डारी नहीं पाइत महीन चीज। तनिका ये फाट पुरान कपड़ा रहा, कहन लाओ सी दी, कई रोज से वादी वादा ऐसे हुअत बा, सी नहीं पावत है। अरे सीबे करबू कि लइबू कुछ देबू खाए पिए के मारे भूख के लागबे। जा तारे बूढ़ा के, राम जाने जैसे कोनो काम करे बैठी है, देखी है, जुरते इनके भूख लाग जात है, लड़िकवन खान। कुछ कहे है का रे मोटकनी? नाही अम्मा, काव कहत है, कहन वही जाओ पार्ले बिस्कुट ले लियो, खाए के पानी वानी पी लियो, और देखत हो बैठी है सिए तो अब सी ली, नाही वादा होइ जात है, सी नाही पाइत। अपना आठ रोटी चाह तहिया के बैठी है, हमें बिस्कुट से पेट भरत हो, जाके हमें खाव लाग दियो कल्ले में। कहाँ देखी हो मैं चाह रोटी खात? अबहिन दुआर मुहार कइके, गोबर पानी हौदी पानी कइके बैठे न, जात रहे नहाए तो कहन लाओ तनिका सी ली फाटवा पहिरे के। राम जाने मशीनियो यही बूढ़े खान होई के बा, तनिका भर सियात है फिर धगवे छोड़ दियत बा, का जनी काहे। लाओ हाल देना कुछ खाई ली, जाए के बा पड़ाइन के यहाँ कथा हुअत बा, कथा सुने जाए के बा हमें। बोलावे तो नाही आ रही। अब बोलावे आए चाहे ना, कथा उथा में वैसे जाए के चाहे बिना बोलाए। जिज्जी, ए जिज्जी, कहाँ आयु? आओ दखिनहा, आओ, ये भितरिया है। अरे जिज्जी, आज तो मशीन वशीन लेके बैठी है। अरे हम जाने होइत तो एकाध ब्लाउज हमहू लेहे आए होइत सियावे खरती। नाही हो, नवा नाही सियत ही, ये पुरान रहा, फटा पुरान उहे सियत रहन है, कई रोज से वादी वादा होइ जात रहा, सी नाही पावत है। काव कही हो, ढेर रोज होइ जात है, सीत उत नाही, तो मशीनियो ठीक नाही चलत बा, ऐसे धगवा छोड़ छोड़ देत बा, का जनी काहे। का हो दखिनहा, का करे आए हो? अरे कुछ नाही जिज्जी, ऐसे काम धंधा खतम होइ गया, तो हम कहन लाओ तनिका घूमी आई। काहे, खाबो बनाए भइउ का? तब का अम्मा, राम जाने बूढ़ा हमार तनिको भर अबियर होइ जात है तो ताल उठाए डारत ही ताल। भदलिया उदलिया उठा उठा पटके लगी हैं। डर के मारे भी नइया बना के धई देई थे, का करी ले। तोहरे केतना सोझ नाई है अम्मा बूढ़ा हमार, तनिके भर में नकिए पे गुस्सा रहत है, जुरते गुस्साए जइहें, उल्टा सीधा बक्के लगी हैं। यही मारे कही तो बनाओ खाइए है, चाहे अबियर चाहे सबेर, तो अन्ना काहे न भी नइया बना के दई देई। हमहू छुट्टी पाई जाई थे अपन, तो चाहे जोनी ओर जाई। हमरी एक जनी के देखो, भिन्नहिया से चाह ना पानी लइके मशीन बैठी है, भिन्नहिया से ठठक्का बजावत है दतुइन कइके। अरे अम्मा, राम जाने तू बहुत बर्दाश्त करत ही हमार बूढ़ा। हमार बूढ़ा है, वहरिया बुरसवा करिहे नहीं कि वहरिया चाहवा पनिया लइके रेडी रहे के परत है एकदम। आई के भतार काटो आगी लगावे। अरे अम्मा, तोहरे केतना सोझ बूढ़ी हमहू पावे तो काहे के? राम जाने ऐसे लह लह कांपत है देहिया जब तक घर रहत ही मैं। कहूँ डोली जाती है इनके उनके घरे तब तनिका उ लागत है कि अच्छा चलो नाई है, नहीं हरदम कुछ ना कुछ डरिए लाग रहत है कि कोनो बात पे बोले ना लागे। हाँ, तो जे सोझ रहे, जे ना बोलत, एका खबो न मिले नहीं। हाँ, तो ठीक करत ही तोहार बूढ़ा, डंडा किया रहती, यही मारे शुद्ध रहती हो। हमरे एक जनी सोची तो कुछ बोलो ना, कुछ बोलो ना, तो मूड़े चढ़ के बैठी रहती है हरदम। ई जोन है ना, हमें वैसे हम बासी मुँहे परी है ये बहिन ले। अरे अम्मा, बोला ना करो, बड़की जिज्जी करत ही तो कमवा। अब उहे बात दहिया से भारी होई गई ही, तब फुर्ती से उतना नाई के पौती ना, जितना हमरे सब कई लेई थे। कहो, हमरे घरे कमवा तू आवती करे, हम नाई करी तो क्या करत है? आ है आग लगे हमरे घरे। अच्छा, हे मोटकनी, हे छोड़ देव का? अरे नाई जिज्जी, तू ही तो करत ही अपने घर कमवा, दूसर के थोरो आवत है करे। अरे तू इतना काम करत ही कि उतना हमरे सब नाई के पाइत। अरे हमार जिज्जी, छोड़ दियो हमें। काहे तू खावा करो, तू अपन दिया बारी कर लियो, काहे हल्लुक किए है? तू नहीं खाए के चाही? फिर दोबारा काबू कुछ हमें, काबू हमें? नाई जिज्जी, अब हम कब्बो दुए कुछ नाई काब, छोड़ दियो हमें। अरे छोड़ दे रे मोटकनी वका। खबरदार, आज के बाद अगर हमें कुछ कहे के कोशिश किहू तो। नाई जिज्जी, हमें का गरज परी बा तुहें कुछ कहे के? वो तो बूढ़ा बतिया हुमासी वही पे हम काहे लागे ना तुहें थोरो हम कुछ कहे ने। नहीं तू कहत ही कि हमार देहिया भारी नाते माली वाली काम नहीं कर पाई। चलो, आओ चलो, हमरे कितना देखी तेज चल पावत हो तू। जितना तेज हम चल लेब ना, उतना दौड़ के नहीं चल पेबू तू। आओ चलो, आओ दौड़ो तो देखी हमरे कितना तेज दौड़ पावत हो तू। आओ। अहि रे मोरी मैया, बड़की जिज्जी के देखो तनिका कैसे भागती हैं। अउतियो नहीं आओ। भैया बहिनी लोग, हमरे केतना तेज तो जवरवा भर में क्यों नहीं दौड़ पावत, बहुत प्रतियोगिता जीते है। हिम्मत हो तो आओ, क्यों जने दौड़ के दिखाओ हमें तो, आओ तनिका। अहि रे मोरी मैया, देखो मोटकनी केस दौड़ती बा दादा, यही डर के मारे यका हम कुछ कहित नाई। काव कही बहिनी, नहको कुछ कहबो किहन है। अब बड़की जीजी दौड़त ही थक जइहें, तो बे आग बबूला और होइहें हमरे ऊपर। काहे रे दखिनहिया, काहे मुँह बाक खड़ी है? आओ दौड़। नहीं, नहीं, हे जीजी, हे रुकी जाओ ना, रुकी जाओ ना, हम जाने हाँफे लगबू तो थकी जाबू अब्बे, ना दौड़ो, अब रहाई दो, हम देख लियन, अब कुछ नहीं कहब तुहें। नहीं, मोटका देवी थकती नहीं, इतना किलोमीटर तो हम रोज दौड़ जाए चाहे, जानू। ना जीजी, रहाई दो, हाँफे लागियो। काहे? जे दौड़त है ते हाँफत नहीं का? मेहनत नहीं लगे दौड़े में? अरे हमार जिज्जी, शांत होइ जाओ ना, अब दौड़ो ना, माफ कइ दो हम्मे दादा। ठीक बा दखिनहा, दौड़त नाई है, लेकिन तू चलहु हम्मे नाई पछाड़ पेबू, चाहे चल के एक दिन देख लियो हमरे साथे। हाँ जिज्जी, सही कहत हियो, लेकिन अब रहाई दो, चलो ना, चलो कपड़वा सी लियो हल देना। ठीक बा दखिनहा, लेकिन आज के बाद हमका कुछ कहियो, कहियो भर ना। नाई जिज्जी, अब हम कहियो नाव नाई लेब तोहार। तब का, एतना व्यवहार तोहरे सबसे बा, बुराई करे लागे थी मुँहे पे, हम भला बर्दाश्त करब? सही बात बा जिज्जी, सही बात कहा थी। हो देखो बहिनी, दोनों एक होइ गई। बहिनी, अगर हमें केहू एक दाईं कुछ कहि देते ना तो दोबारा सोचत हते कहे खरती। मोटका देवी ऐसे नाई हैं। बतिया तो एकदम सही है कहती जिज्जी। देखो दखिनहा, बूढ़ा हमार बुखान हुइहैं, भी नहीं बैठी हैं। तोहरे ही आए के नाते बात इतना बढ़ी गया है, नाहीं तो सी के हम उन्हें कुछ बना के दिए होइत खाए खरती, जानू। राम जाने बहिनी, ना इन्हें का झगड़ा लड़ाई वड़ाई, ना बाती वड़ाई। पेटवा में हमरे चूहा कूदत बा, जैसे मारे भूख के कैसे कचोटत बा पेटवा हमार। कानी कब दी खाए के हमें। अच्छा जाओ सी लो जिज्जी, हल देना, ना हुए तो हम ही बनाई ही, बूढ़ा के लायक रोटिया दे दी, रोटी सब्जी दे दी, खाई लिए। आयो दखिनहा, जाते हम हल देना बनाई लेब, हमरो भूख लाग बा, और सियब बाद में।